यह दे मोरे भाई के अब काजा है, 10-20 दिन में होई के, ज्यादा दिन न हो बचे हैं में, त लहंगा, अब ये लहंगा या खरीदी हो। सब या समय क्या लहंगा पहिनती, मैं हुआ लहंगा पहिनी हो, और ओहिन के सेट हार, ओहिन के सेट चूड़ी, ओहिन के सब लेइ का परी। हिंठे अबे बहुत खर्चा आया है। अब भाई के काजा है त कम से कम देन का परी कुछ ना कुछ। हिंठे अबे 10-50 हजार का बहुत लंबा खर्चा आया है। होइगा लाडली बहिना के जौन पैसा जोड़े हैं, उहाँ मा से होइगा चूड़ी उड़ी तो आइन जनिहे कहाँ या बहु मिलत है। भैया कहि के गे रहे हैं 3000 बढ़ाउब, तो कहाँ ओतुन का ओतुन है। होइगा चूड़ी उड़ी जौन आ जाई, फिर मांगियो इनसे पैसा। लहंगा वहंगा खरीदे का, लहंगा खरीदे का परी। अबे मोर नई नई भौजी आई, ओहू का कुछ सोन चांदी दे का परी, ऐसा थोड़ू ना होए। ना, कहाँ या गा रहा है? कहाँ या गा रहा हूँ? खेतवा या गा रहा हूँ। गेहूँ अब पका गा है, न कौनो मजदूर मिले न कुछ, जस जस के आसो कटाई हो गेहूँ के। त काहे नहीं मिले मजदूर? कहाँ मिले हैं? त अब का करिहा? अब का करिहूँ, खुदे से काटे का परी। खुदे काटिहा? ओ दादा, एतना घाम होत है। जाए आगी लगाइन द्या होइगा, रहा द्या, ना काटा तुमहू। लाज अक्कौ न लगी होई, ना काटा तुमही। हैं? ससु मेहनत पानी लगा लगा, एतना पैसा रुपया आगी लगायो, ऐसे रहा देउ। तोही तो ऐसे लागत है। चल काल से कटाई करें खाए। सकारे से उठ जाए भला। मैं काहे का उठी हूँ सकारे से? काहे खेतवा चलें खे काटें गेहूँ? का कहा एक बेरिया उ कहा, सुनाई नहीं दाइस मोही। का या कहते हा? खेतवा काटें चलें खे, गेहूँ पक गा है। का कहा? का उठे लाज लगत ही हमें के कहत मा? खेतवा पक गा है, खेतवा काटें जाए खे गेहूँ। लाज लगी होई तुम्ही का उठे कहत मा? हैं? तो सोच समझ के बात करे करा। अब यमा का है सोचें खाए? काहे पेट मा दाना नहीं खाते आहे? ना आई घर मा त कैसा फिर साल भर खाइए? खरीद खा लाया मो, मैं उनके झांके न जाई हूँ। बेफालतू बात ना कर दाया मोसे। खेतबा काटे जाए खाए। अच्छा बड़े हुसियार है, मैं धूप मा निकरो नहीं है, खेतबा काटे जाए खाए, हैं? अबे मोए भाई के काजा है 10 दिन मा, जाती ना है, काजा ना हुआ ताऊ ना जाती हूँ, खेतबा काटे जाए खाए। तैं अबे फालतू बात ना करार, कह दो घर नहीं जाना है, कहे आन के खेतबा काटे जाइए, अपन है तो आए। तुम काटा जाके, मोसे बेफालतू पंचायत ना करया। खेतबा काटा जाओ, फिर करिया होई जाओ, है ना? अबे भाई का काजा है। तो चल होई गया बढ़िया धूप, जहाँ छाँ छाँ रही तब तो काट सकते हैं ना। मना छाँ मा काटियो ना धूप मा काटियो, बेफालतू बात ना करा कि मोर हाथ खराब होई जाए। मैं घर का कामे ना करी हूँ अबे। तुम खेतवा काटे की बात करते हैं, भाई का काजा है बढ़िया। अबे मुई बारात वारात जाए का परी, लहंगा वहंगा सब खरीदे के, कितना मोरे पास काम है। एक खेतवा ओतवा काटे के मोरे पास, बेफालतू बात ना करे तुम। तुम चाहे कट रहे खेतवा चाहे ना कट रहे, मैं ठेका नहीं लाया हूँ, बड़ा जाए भाड़ मा। त होइगा भाई का काजा या साथ दे, ये जानी ना लाए, साल भर फे ऐसा या बैठिए, फे ना कहे कि गेहूँ नहीं आए या नहीं आए, रोटी कहाँ से बनाऊं? हाँ, मैं ना कही हूँ, मुई रोटी मिठाती नहीं आए, मैं भात है भात खाए रही हूँ। अच्छा, फिर जमा पूड़ी रोज छानते हैं, वह केमा से बनाई है? चला देखा जाइए, अबे तुम मेरे से बेफालतू बात ना करा, लाना द्या या मैं द्या पैसा, नहीं चला मोरे साथ बाजार, मुई लहंगा या चुनरी खरीदे खाए, फिर ओका ब्लाउज उलाउज सब सियावे का परी। त काहे लहंगा काहे या पहनी है तै? काहे ना पहनी हो लहंगा? काहे तो लहंगा पहिने के उमिर आही अबे? वहाँ गिर उड़ ना जाए कि नाक बांसा फोर ल्यास पहिने लहंगा। ऐसा मुई पागल ना समझ ल्या तुम, गिर उड़ जाए। तमा दुनिया के मेहरिया पहिनती है तो ना गिरती होंगे, मैं लहंगा पहिन के गिर जाई हूँ। अरे यार, तुम बिटिया या पहिनती है, मेहरिया न पहिनती ही लहंगा, तो उमिर ना होई लहंगा पहिने के, जाऊँ पहिनते वह पहिने रहो। काहे मैं बुढ़ाया गए हूँ? तुम बुढ़ा गया हा, साठिया मैं बुढ़ा गए हूँ। अबे मो उम्र है का ही? हाँ, तै तो दूध पी मना है। हाँ, तो नहीं। 18 साल मा बाबू काज कर दइ रहे हैं, तो यादे वह होई गा, नहीं अबे बिटियन के काजा होत है। तैं खेतवा ना कटाइए ता? मैं ना कटाई हूँ, मोसे बेफालतू बात ना कर दया भला, खेतवा वतवा के। तुम आपन धरा। मैं सिर्फ घर मा या समय रही हूँ, कहूँ बाहर ना जाई हूँ। पानी भरे तक मैं बाहर ना निकली हूँ कि काली होई जाऊँ। तैं गोरे कबे आ रहे है, जैसा कुछ नहीं होया। हम तमाम दिन धूप मा बादी थे, हमी तो कुछ नहीं होए। तुमही कुछ ना होई, मोही होई जात है। तुम ऐसा बागे रहा, तुम ही देखाइन वाला को है। कह तोही देखे वाला को आ है। तमाही, मोरे अभी भाई के काज है। कहाँ है तोरे भाई के काज लाग गा? ओहू का कौनो बिटिया पूछ लाई। हाँ, कैसा है बताते हैं? मो भाई कॉलेज करे बैठ है, कैसा बिटिया ना पूछ ले, पढ़ा लिखा लड़का आया है, ऐसा ना हो है तुम्हरे कस। ससु बड़ी समस्या आई, अब कहाँ का करा जाए? हैं, न मजदूर मिला एठे, न कुछ होए, ऐसन गेहूँ कटाओ जाए। तू मोरे मूड़े मा आके गेहूँ चावल ना बता भला, टर जा हिंथे से। मैं कुछ और सोचे रहा हूँ, इन गेहूँ खेत कटाई बतामे लगे मोही। भाई कैसा बैठा हो? अरे का बताऊँ आ, मजदूर नहीं मिले, गेहूँ सलगा पक गा है, कैसा कैसा खेतवा कटे, समझ मा नहीं पड़े। अरे तुम अच्छा मजदूरन के चक्कर मा आया, खुदे कर लिया, कहूँ काम आ है, साथ मा भौजी का लाई जा, दोनों जन बढ़िया काटे आऊ का। दाई जा रहा गए त ज्ञान बांटे काट्या, तहीं जाके काट ले, का करत रहते दिन भर 24 घंटा छुछुआतिन तो रहते कुकुरनस। कहूँ तया मजिस्ट्रेट कलेक्टर है कि ऑफिस जाते हैं या घर से वह घर छुछुआत रहते हैं 24 घंटा। फुल पैंट मटकाउत कर ले, भौजी से कटा ल्या। बहु ज्ञान ना बांटे मोरे लेंगे आके भला। यही का होई गया, काहे सुरियानी? मैं नहीं जाना और जब देखा सुरियाना रहत ही, तै मोसे ना पूछ। महू आया कहत रहूं कि चल काट ले दोनों झन मिल के, पैसा बची आपन, आ घर का घर मा आ जाई है। तुम बचावा आपन पैसा, मोरे लेंगे ज्ञान ना बांट्या भला। अबे घर का काम कम परत है कि जाके मैं बाहर गेहूं वहूं कटामे लगाऊं, है ना? अब का करी है, आप आगी लगाए दे वहाँ। जब यार अपने घर के काम का मनई नहीं कर सके तो होई गए, अब का करिया? तुमहिन काटा जाके अब अकेले। अब भौजी तो तुम्हारे साथे नहीं दे, नाव के मेहरिया आही। अब बतावा। 10,000 ते मोरे लेंगे आगे परपंच ना बताए भला। नाव के मेहरिया आही, मेहरिया तो हायो, तोरे लेंगे तो आहो नहीं आ, देख ले। मोही चाहबो ना करी ससुआ, ऐसा मेहरिया जाऊं साथ ना दे। बियाह होत है तहीं पंडित जी कहत आहे कदम कदम पे साथ देना। यहाँ कदम का एक ठे अंगुरी बराबर साथ नहीं दे भाई के। हैं? ना भाई बतावा तुमही। तहिन ठे मोरे लेंगे पंडिताना ना झार, जाके वहाँ आपन काम कर। बिना 24 घंटा छुछुआत रहत है, कहूँ आके टपकत पारी। होई गया ता सवा बड़ी समस्या आही, न मजदूर मिले एठे, न कुछ होए। अब मिलतू ही में ता ऐसा रेट हाई आ है कि का बताऊं, हैं, 300-400 रुपया से कम नहीं मांगे एठे। का करी मनई ऐसन मा? सब आसम अपने से सब कर रहे हैं काम, कोई एठे मजदूर नहीं लगावे। तो तुमहू नहीं करते, मोरे काने मा ना सुनावा बेफालतू बात। मैं कुछ हुआ उ सोचे बैठ रहा हूँ, आके मोर दिमाग आया खराब कर दया तुम। तया मोसे बेफालतू बात ना करे भला, मोसा ना का गहा अब। अन्न परा है खेतवा मा, यही आपन फैशन के परी ही बे। फिर दिन भर फैशन आपन ना देखाए कर मोसे। तुम ही बड़ा चीटा चाबत है, फैशन ना देखाए कर। भैया हरा अब दोनों गरम होई गए हैं, इनका अब इमा का लड़ाई होई। हम निकल लेव नहीं मोहिन का लपेटे मा लाई ले ये भौजी। लाई दाई के मोरे न ऊपर आ जाई। मजा आते हूँ जानी हूँ, होई गया। अपन अपन जिनका वीडियो पसंद आओ तो लाइक ठोंकब, कमेंट करब और चैनल का सब्सक्राइब कर लेब। धन्यवाद वीडियो देखे के लाने।